अगर इनका फेर से चाहत हो एको लड़की, आ जाओ, फिर मेला लगाउब लोन वाला, हाँ? आज फिर लड़की ले लिए दूसर। नहीं, अब न चाहे भैया। ए साहब, हे, टाइम पूरा होइ, चलबे लिया के? हे, चला। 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 ठीक है, जाए हमसे? हाँ, जा। चला, अब। हेलो, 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 गाँव वाले जितना लड़का हट गया 18 से 25 साल तक, सब केहू ध्यान दे जा हमरे बाती के। आज तोरे गाँव में हम आए के बाटी चाइना वाली लड़की लइके, तो सबके जौन है लोन पे लड़की मिले, तो सबके जौन है सेवा के लाभ उठावा, जल्दी पहुँचा। तो भैया, जितना गाँव में कुंवारा लड़का हट गया, सबके जल्दी से पहुँचा। और चाइना के लड़की बड़ी गोर, बड़ी निक, बड़ी सुंदर होथिन। अगर जौन है लेट करबा त मौका हाथ से निकल जाए, जल्दी से पहुँचा। अरे सरवा, आराम से चलाओ। एक का हो साहेब? हाँ। एक का बस चलात बाटे, लोन पे लड़की ले, लोन पे लड़की ले ले, चाइनीज मंगाए बाटे, तोहार खुदे नाय बियाह होत बाटे, 40 साल क होइ गया, बार ओर झर जात बाटे, कहाँ से देबा लड़किया? सरऊ, हमार बियाह ना हो, तू करउबा का अपने बुआ से? ना, हम ना कराउब। हाँ, तब बोला जिन, ठीक बा? ठीक है। हाँ, तो गाँव के जितना निकम्मा, आवारा, लठैरा लड़का होय, हमरे लगे पहुँचे। हम जवन है लोन पे चाइना के लड़की देत हई, खूब निक के, खूब गोर के, खूब सुंदर के। ए साहेब हो। हाँ। एक बात ध्यान से समझ लिया, जौने के लड़की न मिली ने, मार तोहार गांड लाल के देही। हाँ सरऊ, हम तोहरे गांड़ी पे मरवाउब। का करे हमरे यहाँ? तोहरे गांड आगे के देबे, अगर कोई मारे लागे तो। ए, तू ही ने अनाउंस कर दे बाटा। हाँ, चुपचाप चलो अब। भैया, जल्दी से पहुँचत जा सब केहू। कहो यार, चोरकट प्रसाद जना प्रचार के बे तक कौनो दिखाने ना आई। ए साहेब, तोहे पता है कि ना, चाइना माल के कौनो गारंटी ना होत है, यही नाते कौनो ना आवत बाटेन। सरऊ, ज्यादा जिन बोला, ठीक बा? इतना बढ़िया चाइना माल भी देखत है, अच्छे से दिखात बा, कुल ठीक ठाक। ये चाइना के ही? हाँ। नदीगड़, हम तुका चाइना माल दिखात ही? कहो साहेब, केस पागल बनावत बाटा। अगर ये चाइना के होतिन, चाय चू चू बोलतिन, ये तो अपनी से नहीं बोलतिन, यही कहीं देसी। अरे सारे चुप रहो, पोल जिन खोल, ठीक बा? ए, ठीक, ठीक, ठीक। हाँ, ज्यादा ना बोल। ठीक बा। ठीक है। अरे सरवा, आराम से, आराम से। सरऊ जैसे भैंसा हाँपता, मरबा कुर्सी उर्सी तोड़ देबा, साथे में हमरो देह तोड़ देबा। सुनत ही साहब, लड़की लोन पे देता है? हाँ। ठीक, हम आऊ दे दे। अरे तो ससुर, आराम से आई होता का, तो क्यों ना आई, लड़की कुल भाग जाती हैं। हमरे गाँव में लड़कियन कौनो शादी ना होत बा, यही नाते सुने दौड़त भागत का होत ही है। अरे सरऊ, घबरा जिन, तोका लड़की मिले, ठीक बा? हाँ, ठीक बा साहेब। हे चोरकट प्रसाद। हाँ। इनकर नाम वाम लिखे, इनका लड़की दे। निछान रड़ुए है का? हाँ साहेब। ए, चल नाम बोल। मंगरू। ए, कितना दिन भी लड़की चाहिए? 5 साल। ए, साहेब, इनका रेट बताइ दिया। सरऊ, नहीं ते जब ओकर नाम गाँव न लिखबा, ओकरे बाप के नाम न लिखबा, बिहान लड़की लेके भाग जाओ, वापस ना आए, तो का करबा? ए, चल ठीक है। ए, चल बाप के नाम बोल। मंगरू। ए, मंगरू। गाँव के नाम? बनरी। बनरी। मम्मी के नाम? नगीना। नगीना। हो साहेब? होइ गया। ए, एक काम कर। हाँ। चल, 50,000 रुपये निकाल। 50,000 ना है साहेब, 1 लाख ला, पकड़ा। हाँ, लाओ दे। ला। रुक जे। करे नोटिया कैसे हगा कि नाहीं महकत, लैट्रिन बोर के लेके आए का? एटीएम से निकाल के लेके आवत ही। अब हमार बात सुन ले। हाँ साहेब। लड़की है यार, ठीक बा? हाँ। एका जैसे लेके जात है, ऐसे वापस लेके आए। अरे चौ एकरे देही में, एकरे कपड़ा में खरोच न लागे के चाही, न एकर कपड़ा फटे के चाही, और एकर जौन गाल बा, ऐसे मुलायम जौन है, एकदम नया ताजा बना रहे के चाही, और मेकअप चढ़ा रहे के चाही। ठीक साहेब। हाँ, और एकर लिपस्टिक लाली कुछ छूटे के ना चाही। ठीक बा, ठीक बा। हाँ, और जौन हर महीने एकर लड़की के खर्चा रहे, खुराकी रहे, जौन खाए, जौन पहिने, बार जौन है सीधा करवाए, स्ट्रेट करवाए, लिपस्टिक जौन लगाए, मेकअप के सारा तोहार खर्चा रहे। ठीक बा, ठीक बा साहेब, सब होइ जाए। तोहरा कुछ डिमांड है, बताई दे। हमार डिमांड यही बाटे कि हम जौन कपड़ा पहिनब, उ हमें पहिने देबा, जहाँ मन करे हुआँ हम आउब जाब, हमें केहू रोक टोक कौनो चीज के कौनो प्रतीक करे ना। सब कुछ मंजूर बा। ठीक है ना? हाँ, ठीक बा साहेब। और हर एतवार की बियर बार में जाते दारू पियत है और नाचत है लड़कियन के साथे। जहाँ चाही हुआँ इनका हम लिया के चलब। क्लब में, क्लब में। हाँ, ठीक बा, हुआँ लिया के चलब हम। ए, कुकुरे नहीं, हाफा जिन, पूरा खर्चा उठावे के पड़े। अरे, सब कुछ उठाए लेब हम। चुप रहा, हे। तू जा, जान दो, जा साथन के। जा, लेके जा। पैसवा कुछ महू देबा? अरे जा भाई, तोका देब, जा। चलो ठीक बा। हाँ, जा। आवा। साहेब हे। हाँ। हमार हिस्सा दे दिया। अब आए सराय, तोका हम ये जितवा नहीं कह रहा, तोका हिस्सा दे दे भाई। अरे बाबू। चुप! साले दिन रात जवन है, माइक लगाए के हम भूकत ही, प्रचार हम करत ही, मेहनत हम करत ही, तोहर हिस्सा दे दे। गदावन के न्याय लदर आके ढोए सा। अरे सारे नहीं ते, तोर हिस्सा दे देता ही। ले पकड़, जानते हैं, 20 रुपये जमा उचकर। हम 5000 लेबै। अरे पकड़ा भाई, बाद में देब। नहीं जाब, हम पूरा गाँव में हल्ला मचाई देबे, तू देसी चीज ना चाइना के बेचत हा। अच्छा, चुप रहा, चुप रहा। माई, बिट्टी जल्दी आवा। आज देखी माई बिट्टी खुश होइ जइहीं। आउ माई, आउ, आउ, जल्दी आउ, जल्दी आउ। केस बड़ा खुश होइ जाबे? या देखा। का हवे, का चिल्लाता है, केका देखावत है, या के है? तोहार गहना बेच के इनका लोन पे लेके आवत है ये। ए मोरी माई रे, हमार गहना बेच के तैं एका लेके आवत है? हाँ। कौने काम बदे लेके आए हैं? तोहका बनवा खियावे खातिर। अरे दहिजरा नाती, हम ऐसे भैंस बाटी बनाई खा लेते, कवन जरूरी रहा? हम तो सोचे तू देख के खुश होबू, गुस्सात हऊ काहे के? अरे दहिजरा नाती, हम केतना सपना सजा रहे, तोर बारात लइ जाबे, डीजे बजवाउब, खूब नाचब कूदब, पता नहीं का का सपना देख रहे, तुम्हारा एकदम सपना अपना हमरे पानी फेर दिया। आज 5 साल से देखुआरी करत हऊ, एक्कौ सेट भा है, यही नाते हमार मूड खराब बा, तोहार गहना बेच के इनका उठाई ले आई। अच्छा, मने बुढ़ान जात रहा तू? अरे बुढ़ान नाहीं, तोहका खाए पिए कहाँ से, बड़ा दिक्कत होत रहा तोहका ना। अच्छा। हे छपहुआ, आज जना सोचे लागा। चुड़ैलियो, तू बोला जिन, शांत रहा, ठीक बा? बोला जिन, शांत रहा। इनका माइक उठाई लाया, कौने काम विधि बाटी ना निको वही रक्षा। बोला, बोला, डपटा तो। हे, हे, ज्यादा बोलबू ना भाई, मारब 36 दांत नीचे चला आए कुल। ए, की आओ, हमरे 36 दांत तो नहीं ना, और तै तो कहते माई के बने खिए ही, कहाँ बने खिए ही है? सही कहा तो तोर 36 दांत में काक बुढ़ाई गया हूँ नहीं बरे। हाँ। ए, देखा है बूढ़ा, ज्यादा जिन बोला, बता देते ही। चुड़ैलियो, देखा था कैसे ही बोलत बा, अबे आई बाटे तुरंते लड़त बाटे। हाँ, तो और का बोले ने का मोहना सीले का? सीले का? कहाँ से लेके आया है? वही बसवरिया में लोन मेला लगा बा। अच्छा, बसवरिया के लगे से लेके आवत है? हाँ। ठीक बा, तू सुबह जात जा, जात ही उनका दहिजरा नाती हमसे बताई थे। अरे, हुआँ बूढ़ ठेल रहा है, मिलते सिर्फ लड़की मिले थी। अरे, भगवती लुटू, तू का सोचे था हम आई जाते हैं बूढ़ा नहीं? हम सोचे उहे के जाने का बुढ़ापा जात हो। हाँ, तू इहे सोच बता रे, दिमाग में गोबर भरा बाटे ने। ठीक। चल अंदर। आवा, आवा, चला कुछ खाई ले। ए साहेब हो। हाँ। तू लोन पे चाइना के लड़की देत बाटा, हमहू भी कौनो अफ्रीका के, वेस्ट इंडीज के, जौन करिए के रहे लड़की, ओसी सेटिंग बनावा। तै सारे टेंशन जिन ले, अब की बार कौनो अफ्रीका के ना, मोट के बड़ी के रहे करिए के लड़की ने, तोरे लिए ओकर हम जुगाड़ सेट कर देब। Thank you साहब, thank you. हाँ, हाँ, ठीक बा। हाँ। के हैं ये के साहेब जौन लोन पे मेहरारू देता? हाँ। हाँ, मैं हम बोला, तोका कैसन लड़की चाही? गोर, करिया, West Indies, Africa, south Africa, Dubai, Banaras, कहाँ के लड़की चाही, बोला? तोरे बोले के सहूर बाटे? अच्छा, हम समझ गए साहेब, इनका लड़की नहीं चाहिए, इनका लड़किया चाहिए। अब समझे, अब समझे, कहाँ के लड़किया चाही? करिया चाही, गोर चाही, अफ्रीका के लड़किया चाही, बड़ा चाही, मोटा चाही, कैसन लड़किया चाही, बोला? अरे किराऊ, हमका कुछ ना चाही। तब का चाही? हमार जवन बेटवा बा ना, तोहरे से कि लोन के चक्कर में मारे से पूरा हमका ना भिखारी बना देस, भिखारी। हमार जितना गहना रहा ना, कुल लइया बेच के जवन आई से लड़की खरीद के लइके गा। अच्छा, जवन वही लड़की के लइके गा है? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अरे भैया, वो हमार धंधा बिजनेस है, ठीक बा? हमका जे पैसा दे, हम ओकर लड़की देब। अरे आग लगे तोहरे ऐसन बिजनेस और धंधा में। ए देखा, फालतू बात जिन करा, हमका पैसा से मतलब बा, माल से मतलब बा। हमका वो पैसा देस, ओकरे बदले में ओका हम लड़की दे। अच्छा, हाँ। तू केहू घर बार बात करबा? अरे तो भैया, तू अपने लड़के के सम्हारा, ओका रोका ना। ए, हमसे केहू के जबरदस्ती नहीं बुलाए, उसे अपने मन से आए ना। अरे हे, जो धंधा करते हैं ना, ऐसे पकड़ पकड़, भैया ले जा, भैया ले जा, सस्ते में दे दे। चुप रहा, हम उनका बुलाए ना, हम सिर्फ माइके में प्रचार कहे रहे, जेका लड़की चाही, चाइना के लड़की आए, ओका हम लोन पे देत ही, हमरे लगे आवा। ओ आयन, पैसा देन, लड़की लेके गएन। अरे, जब तू ऐसे लड़की ले अउबा, रसियन और चाइना वाली, छोट छोट कपड़ा पहने रही, जींस पहने रही, देखउबा तो पूरा गांव के लड़के बर्बादे न होइहैं, लाई अइहैं ना, ऐसे अपने माई गहना चोरा चोरा। तो एक काम तो से देही और लड़की खरीद के लेके जइहैं। एक काम करा ना, अपने लड़के के आँख फोड़ दे, देख ही न पाए। देखा, हियाँ नाटक जिन कर, अगर तोका लड़किया चाही, बुढ़वा चाही, जवान चाही, सियान चाही, आपन नाव हियाँ लिखाई दे, कुछ एडवांस दे दे, तोहार जुगाड़ कइ देब। अरे हे। तोहरे बोले के सहूर बा, तोहरे रच्चो लाज शरम बाटे। हमरे इतना बड़ा बड़ा लड़किया होइ गया हन, बेटवा बिटिया होइ गया हन, हमका लवंडा चाही? हाँ, तब जा ऐसे, जा, जा। का चली आओ मेला में घूमे यहाँ? अरे हे करिया, हमरे गाँव में आके हमसे दबंग गए हैं? मार डारब जान से तोहका। जा भाई, जा से जा, बकवास जिन करा, जा। हाँ, जात ही। अरे माई, ऐसे कैसे चलबू? लाओ पैसो दे, हमसे जात ही। भैया, लड़की ले गया, लड़की वापस करा तो पैसा वापस करब। अरे अब भेज देब, लाओ दे पैसवा। अरे जा भैया, तू जा ना, अबे 100 नंबर फोन करे, पुलिस आए ना। जा। साहेब। हाँ। अब बहुत लड़ाकू मेहरारू रही। ए, गाँव वाले सारे जानता सही नहीं लगता है ना। हाँ। एक काम करा, अपन कुर्सी, साइकिल कुल उठावा, चला, अब जानते हैं, 5 साल बाद आ जाए लड़की ले। ठीक, ठीक, ठीक। हाँ, चल। उठावा, उठावा, ले ले। तू साइकिल ले ले, साइकिल, साइकिल ले लावा। आवा। रच के बढ़िया से दबावा, सोवत सोवत एकदम थक गई बाटी हम। दुनिया मनई काम करत करत थकत है, तू सोवत सोवत थक जात हऊ है। त का करब, हमसे जबान लड़उबा का? चला ठीक न बोला। अरे रे रे। का माई? त इनका लइ आई है, खाना साना बनावे बदे, इनकर गोड़ दबावे बदे। माई, सोचे तो उहे रहे, चल खाना पीने करिहीं, लेकिन काउ करी, हमहिन से कुल काम करवावत हइन है। जब लिया के आए रहा, काउ कहे रहे, बताओ, काउ कहे रहे? काउ कहे रहू? ए, भगवती लुटू, मेहरारू चक्कर में तो बर्बाद हो गया है। इधर ए मार के हमें टेंशन देत रहत हिन, इधर तू महतारी बिटी के मार के टेंशन देत हऊ। हाँ, तू ही लायक है यही बाटा, तोहका चारों ओर कूटा ना, तबे तू ठीक रहबा। लतखोर नहीं तो। हे बूढ़ा, हे। का? मनसेधू अगर मेहरारू के सेवा करता है तो कोनो बुरी बात है का? हाँ? अगर जब मेहरारू मनसेधू के सेवा कर सकत, का मनसेधू मेहरारू के सेवा नहीं कर सकत? अच्छा, पहुँचते ही घरी सेवा करावे लागू, कई दिन करू है? कई दिन करे मतलब? हम काम करे बरे हियाँ ना आई है, समझू, पैसा से खरीद के आई है। हमार जौन मन करे तौन हम घर में सबसे करवाउब, समझू? हम के गुलामी ना बजाउब, गुलामी सब हमार बजाई। काहे का घंटा बजाई सब गुलामी तोहर। तू चुप ही रहू। काहे इनके चुप रहे? काहे, काहे? समझाइल कहत है। बताई देवे, एक एक जने के वहीं गाड़ देब खन के हम। बताई ने, एक दिन छोटकी बिट्टी के हमरे करेरे कचर दे। अरे यार, तोहार तुतुरप्पन ना जाए, तू हमेशा ऐसे तुतुरात रहबा। तोसे बियाह के हम पक गई है। यही नाते तब, यही नाते एकर बियाह ना होत रहे। तू पता नहीं कैसे बियाह कैलहू है। अरे, उ त हम पैसा पे नहीं आई बाटी, ऐसो आराम करे भी नहीं है, तोहार गुलामी बजावे थोड़ी ना आई है। हाँ, तो सुना, हम औसे तोहका बने चपाउब ना, यहाँ खटिया पे बैठे बैठे जो भतारे से गोड़ दबवावत हूँ ना, यहीं दबवावे, नहीं बनाई खियाई है। हे बूढ़ा, हे, तू का ढेर जिन बोला, तोरे नैहर के ना बाप आए खिए गुलामी बजाई हमार। हो, हो। माई सुन ला, हाँ। जवानी क्या है, ओका तोका दोनों जनी करे के पड़े। का करी, हमसे करबई, हाँ? अरे, अरे। कोई कबो खियाया है, जौन माने खिया देबन का? तू हमार कपड़ा लत्ता धोए हऊ है? नहीं कि रहू, आज कई दिन भुला गया, कुल भुला गया। हमार का? हाथ जिन उठाओ ना, तो बात कोई मार बैठाई दे। ए, सुना, वो अपने भाई के मारत है, ठीक बा? यस, अपने भाई, जब इनकर भाई रहे, तब रहे, हमार मनसेधू हो गया है। नदी घाट जब 5 साल पूरा होए, जब ई चली जाए कुकुरिया ना, तब देखा का होत है। कुकुरिया तई होबे, जाने कुकुरिया तई होबे, तोर माई होए कुकुरिया, राक्षसनिया, चोटिनिया, चुड़ैलिया, भगवती गाड़ा नास पीटे, तोहन पूरा परिवार होबे। कुकुरिया रहू तबे दौड़ के आऊ है, कुकुर तई होबे, कुकुर तोर बिटिया होए, समझे, कुकुर छिनार तई होबे, हम जिन कहे। माई शांत रहा, कुकुरे के मुँहे लागे ना, कुकुरे से भाव भाव कर रही है। हाँ, तो कुकुर तो है ये है, हमन कौन दूर आई है। ठीक बा, हमसे जात ही, यहीं कपड़ा धोवा, गोड़ दबावा, मूड़ दबावा, और देखो पता नहीं और काउ काउ करवावा। हट जा ना, तोर पर नकिया छिड़क देबै। हाँ, तो भाई हम आऊ थूक देबै, जंतु नहीं हमका तू अबे। अरे कुकुरिया आओ, तोर लहंगा फाड़ न देत बता। कुकुर ना तो देखा था कि तोर घर वाले कैसे लड़त आए, यही चाल पर मैं अपने घर रखबा तू। अरे चुप रहा राधी, बोलत बोलत थक गई होबू, ओलरा मीजी। हाँ, ओलरा मीजी। मंगरुआ, ए मंगरुआ, आओ जल्दी। सरऊ लड़की वापस कर, जल्दी आवा। आओ। का साहेब? सरऊ, तोका कुछ ख्याल बा? नाही, कुछ ना ख्याल बा। कलम, कलम कहाँ बा, कलम? आज ठीक 12 बज के 12 मिनट पे, 12 सेकंड पे तोहार 5 साल पूरा हो गया। कुछ ख्याल बा? लड़की वापस करा चला। हाँ साहेब, याद आई है। हाँ, चला लड़की वापस करा। लेकिन साहेब, बियाह शादी कइले हमरे एक छोट लड़की होई गई बस। अरे सरऊ, तोका लोन पे ओका देहे रहे, बियाह शादी करे बरे नाय देहे रहे, सुहाग रात मनावे बरे, लड़किया पैदा करे बरे नाय देहे रहे। कोर्ट मैरिज गाय के कराइ लिहे हम। अरे सरऊ, कस गाय के कोर्ट मैरिज कराइ लिहे रे? अरे आपन और ओकर लड़किये जौन ना लेके आए रहे, ओकर कोर्ट मैरिज कराए है। तो कस कहते गाय के कोर्ट मैरिज कराइ लिहे? ओकर लड़किये के। चल ठीक है, पैसा अगर और बढ़ाउबे ना, हाँ। तो ओकर 5 साल के कॉन्ट्रैक्ट और बढ़ाई देब। देखा साहेब, ये समय हम भिखारी हो चुके हैं, हमरे लगे 1 रुपये नाई भी है। तब लड़की वापस कर, लड़की बुला जल्दी। कहाँ बाटू हो? हियाँ आवा, आवा। हाँ, का हुआ? ई तो सही में लड़किया हो बे, जल्दी में भका। हाँ, 3 महीने साहेब। हाँ, देखा, 3 महीने के लड़किया हो चाहे 5 महीने के, ओसे हमसे नाहीं मतलब बा, हमार पैसे बढ़ावा या फिर जौन है लड़की वापस करा। हम पैसे 1 रुपया न दे पाओ। तो लड़की ले चलते से। ए, लड़की चल रे। हम ना जाबई। अरे पगलेट, जाबू न त हियाँ का पाबू? हियाँ कुछ ना पाबू। रुक जा, समझ तू है न कौनो बात। जानता हूँ, पहले वाला ला पकड़ा पैसा, पहले वाला पैसा ला। ला। अरे ले पैसा, पहले वाला पैसा ले। अगर अबकी चलबू ना, अबकी जहाँ कंट्राक्ट मिले ना, तो ओका अबकी 2 लाख पूरा पूरा देवाऊ। 2 लाख पूरा पूरा? हाँ। लेकिन अब हमरे एक ही बेटवा होई गवा बाटे, हमार मनसेधू सास ससुर ननद है, हम छोड़ ओड़ के जाब ना, तू जा। अरे पगलाई की बाटू का, लड़किवा दे दे खिलावे, चला तू पैसे कमा। हम ना जाबई। काहे के? लड़किया वापस कर पगले, दिमाग चलावा, दिमाग, दिमाग के बत्ती खोला अपने। रानी तू जिन जाऊ। एक काम कर। हाँ। एक पकड़। पैसा ला। हाँ। ले अपन लड़किया बच्चा। अरे हे पतहू हे। का? तू पैसा के पीछे एकदम पगलाई गई हो। हाँ तो? ए, चुप। पतोहू, पतोहू ना बोला ना, तोहार पतोहू है ना, इनकर मेहरारू है। ए आई है लोन पे, ठीक बा, लोन पे बियाह कर थोड़ी आई है। अरे बियाह होइ गयो, अब लड़किया होइ गयो, अब कम से कम अब तो तू सुधर जाता है ना, सुधरे के मौका देता। हमसे इतना दिन से इनका झेलत ही कुल सही सुन के। लोन के मतलब जानतू का होत है? का हवई? लोन के मतलब होत है जितना लोन दे रही है, जे महीने के बात भई रहे, ओही महीने में वापस करे के पड़े। ये जानत हू, 5 साल के लिए आए रहे, 5 साल पूरा होइ गया, तो इनका हमसे लिया के जात ही। कहो हे, हे, तोहका इन्हन बेच खाई लेइहैं। अरे तू अपन काम करा ना, हमरे चक्कर में का फालतू परेशान बाटू। और हम तोहार कोनो रियल के जो नहीं पता ना, तोहार रियल के मेहरारू, समझे? ई लड़के फड़के चाहे फेंक दे, चाहे मर जाए, चाहे गन्ना है, हमसे ना मतलब। चला। तोसे ना मतलब बा? नहीं, हमसे ना मतलब है कुछ। माई, देख ले। का देख ले भैया, हम बहुत कुछ देखे, लेकिन ऐसे मेहरारू ना देखे कि लड़किया के मुँह अपने ना करे। हे बूढ़ा, हे, तोरे लिए एक ऑफर आए, हमरे कंपनी में तू शामिल होबू? नहीं नदीगाड़ू, तोहरे कंपनी में शामिल होबई? हे, ये देखत आलू गठवा ना, ये चाप देबई वहाँ धई के। देखा, अगर बियाह के गाय होती ना, तो पूरा लिखा पढ़ी के साथ कुल चीज होत। एमन लिखा बा 5 साल के लिए जात हैं, ठीक बा? ओकरे बाद फिर वापस करे गए, पूरा नियम कानून पढ़ ले। अरे पढ़ लेते, जब ये पगला नहीं, इनके देहे के नाई होश चेत बाटे, तो तोहार से भिक्का। हम कहते देखा। तू चुप रह, हमार बात सुन ला। अउ हो ई लड़किया ना, जबरन आई बाटे, दारू के नशा में आई बे लड़किया ना, हम लड़किया फड़के आवत ना समझू, पैदा ना करी। तू दारू पियत हो? हम तो कुल करी, तोहार बेटा ना दारू पी के आई रहा। सुना बतिया हमार सुन ला, ठीक है ना? अगर इनका फिर से चाहत हो एक लड़की, आ जाओ फिर मेला लगाओ लोन वाला, हाँ? आज फिर लड़की ले लिए दूसर। नहीं, अब ना चाहे भैया। ए साहब, ए, टाइम पूरा हो, चल बे लिया के। ए, चला। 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 ठीक है, जाए हमसे। हाँ, हाँ, जा। चला, अब। ए, रुक जा और सुनी ले, अगर गया अब की लोन पे मेहरारू आने ने, तो यही ला मार के तोहर टंगरी हम तूर देबई। माई, तोर जौन गहना रहा बेच के लेके आए है, देखत हऊ ई नतीजे, अब तोर गहना बचे नहीं, नहीं तो कहाँ से लेके आऊ अब? अरे, कौन तोर भरोसा खेत कियारी बेच देबे? नहीं माई। चल अंदर। दहिजर को नाती नहीं तुम्हारे पूरा नाश कर देहन, इज्जत पानी गहना गुरिया कुल बेचाई गवा, नाश होई गवा।